अरे सार निकम्मो, चली देखी सार कहाँ बाटे, काव करत बा सार। बहुते एकदम निकम्मा लड़िका बा कि हमार। एकदम हम थक गई सारे के समझावत समझावत, सारे के समझ में आवत ना है। अब सरऊ बात बताई, देखी काव करत हैं। तोहे ना जाए के बा। अरे गाँव का अंतिम बारात है, जाए के पड़े। अरे धोई द जूता, धोई द मोजा, जाबई हम बाराते। साँझे के जाबई, राती में आइब कुल लड़कन के साथे। कम बोला, कम बतियावा, रामायण जिन वाचा। अच्छा जा, जल्दी आया। जा रे। ये बैठा बस सार, सब सरऊ का मोबाइल छोड़ के सरऊ उनके गाने गाते थे कि सरऊ तब कैसे चलावत ही। उन्हें मोबाइल लड़ा दे सरऊ, जो हरदम सारे मोबाइल में रहत है ना हरदम। हट सारे, हट। उठ सारे, उठ। उठ सारे, उठ। सारे उठ। का बाबू, हम काहे मौका मारे थे बाबू? सारे मारे के नहीं कहबे ना, उठ सारे तोका मारे। जब तक सारे सुधरबे ना, तब तक मारे। ये बता तो कहिया सुधरबे? वो मारे, हम का करे है, ये बतावा। ये बताओ, रात भर जाग के सारे, रात रतिया भर जाग के मोबाइल में का करत है? बाबू, मेरे रात नींद ना आवत ना, मैं रील देखत हूँ। ये रील का होत है? सरऊ नहीं के रीले देख के मीटर नापत है, सरऊ कितना बड़ा बा रीलिया, कई मीटर बाटे? पागल सारे, ऐसे हो गया सारे, अकिल ना सारे। यही बताओ, तोका मैं चरवा काटे कह रहा हूँ, काट के लाए रहे? हाँ, काटे बाबू। और दुअरवा बहारे रहे? दुअरवा बहारे, हाँ। बर्तनवा माजे है? बर्तनवा तोहर नानी आके मजिहैं। माज देम बाबू। कब माज देबे? खाना ना बनी दोबारा? बहन भूखिए ना लागत मेरे का। सरऊ हमें लागत तुम सरऊ पागल हो जाते हैं तुम सरऊ धीरे धीरे। पागल सारे सन की। चल हम घरे जाते ही, सारे आओ घरे। चलो ठीक बा, आओ। आओ, आओ जल्दी आओ, आओ, बतावत ही तोका तब। बताओ सारे, हमें हमार बाबू मारत हैं, हमार मतलब हमें धोखा देके चली गई, तब हमें सब मरबे करे, तब मैं तो परेशान होई थे, खानो वानो हमरे भूख भूख ना लागत तब। अरे आज कोनो दिमाग लगाई बे, तब सही रही। और जिंदगी में टेंशन। ए सारे, रुक, रुक सारे यार। का भैया? मिल गया सारा। पैसा निकाल सारे लगे। कौन पैसा? कौन पैसा? हाँ। सारे जोन लिए रहे रे हमार पैसा, वो पैसा। मैं ना लिए रहा हूँ पैसा, मैं जनबे ना करता हूँ। ना याद है? ना याद है भाई? ना। याद करा पड़ी। मेरे याद है ना, मैं पैसे तुमसे ले रहा हूँ। अच्छा रुका। याद आए सारे? याद आए? मौका अब को आज पूछ। मरते हैं, मोर बाबू से फिर मारे। अब पूछ कौन पैसा सारे? कौन पैसा बताओ? रुपया जानत है? जैसे सरऊ बतियात रहे। तो मैं जनबे करता हूँ, बहुत बढ़िया जानत हूँ। बिरयानिया खियावत आइन और सरऊ चाउमीनिया, चटवा, फुलकिया खियावत आइन, पैसवा कैसे ले जाते हैं? के रहा? अरे भैया, वो पैसवा यार, बा ना भाई, दे देम भैया। सारे हमार, हमें पैसा चाहिए हमार। तो भाई, बहुत हम ना जाने। परेशान हूँ। देख, हम परेशानी के ना जाने भैया तोरे। सारे चाहे परेशान हो, चाहे उखड़ मर, चाहे हग मुत मार, उसे हमसे ना मतलब बा। जब उहे ना आवे तो का करे, तब का करे बतावा? वो तो हम तो जनता है सारे, केहू लड़की और केहू खोती ना भैया। देख, ये मतलब तीन चीज के इंतजार ना करे के चाहिए। विधवा का। लड़की, बस, ट्रेन। यानी ये सारे केहू के मतलब इंतजार ना करते। लेकिन भैया, भाई, मेरे पैसा ना बाटे। पैसा ना बा हमार सारे, पैसा दे, ना तो भाई इतना काड़ब ने सारे, मुँह कहीं और गणिया कहीं घुआ निकल जी सारे। मार लेते हैं ना, मार ले भाई, हमार बाप मारे ना, तू मार ले, हम तो भैया और पैसा मार दे सारे, नहीं तो हम तोरे बाप से चल के कहा। सारे तब तो बड़ा निकल रहा था भैया, दे दे, दे दे। बाप उसने कहा, मैं तोरे हाथ जोड़ जोड़ता हूँ, बाप उसने कहा, मैं दे दूँ तुम्हारा पैसा। बाप उसने बताया है, मोका बोर बाबू बहुत मरी है। अच्छा चल बताओ, कैसे छोड़ देबे? अरे भैया, वो का बताओ ना, छोड़ दिए। काहे छोड़े? छोड़ दे, ओका कोनो और पसंद आएगी, हम ना निकले तो ओका। ओका कम खियात पियात रहे का रे सारे? अरे पैसवा राजू तुमसे कम लेत रहूं, इतना पैसा ले ले जाऊं, ओका खियाऊं पियाऊं, तू ना जानत है कितना करना। पूरा हमार सूद समेत सहित सारे 51,000 रुपया भय बा। तो सारे हमार दे दिए सारे। चला ठीक भैया, दे दे, लेकिन मेरे बाबू बताया नहीं। हाँ, हमार 2 दिन के अंदर चाहे पैसा, चाहे सारे चोरी के, चाहे डकैती के, सारे चाहे अपने बाप के, चाहे भैंस सारे बेच दे, उसे ना मतलब, लेकिन हमार पैसा चाही, बिहान तक चाही। चला ठीक, हम कोनो व्यवस्था करो, ठीक है भैया? चल सारे, नहीं तो इतना कांड अपने सारे नहीं। सारे कुकुर, सारे लवंडिया बात साले ना यार। एकरे सारे बापे के हमें बतावे पड़ी, सार पागल होई बा। अरे सरवा, वही टेंशन में सार हाथ वाथ ना मुड़ी जान। सारा बोलत रहा, मुँहा गन्हात रहता हमसे। भगवान कसम, ओकरे बापे चलत है, बता देब हम पैसा ले लेब ओकरे बापे से। का हो काका, का करत है? हाँ, ये देखा, औरी काटत थी। तोहसे तनी बात जरूरी करे के बा, तोहरे बेटवा वाले। तनी चला। बेटवा वाले ने? और तो चला। चला तो। बैठा। अपने बेटवा के ऊपर ध्यान उन देत है कि ना तू? अरे सारे उ निकम्मा है, सारे को इतना सारे समझाए तो ओकरे समझ में ना आया। का भय? हाँ? राजू पागल हो जाई 2-4 दिन में, अपने बेटवा के पइबा ना कसम से काका। कैसे पइबा ना, कहीं भगवइयों कहीं बा का? भागे वाली बात ना है। वो एक ठे लड़की से बतियात रहा। लड़की से? हाँ राजू, 4 साल से बतियात रहा, वहन तो पता है ना है। अरे तो का बाप से बतावत है कि हम लड़की से बतियाई, का करता हम देखत ही सारे तबे सार दिनों रात सार मोबाइल में लाग रहत है के। कहत रहत मोर बाऊ जानत ही, शादी उदी मोर करवइहैं। बड़ा खुश रहत बाऊ जानत ही, सरऊ बाऊ कहियो बताए हैं? बाऊ को बतावत रहा, मोर बाऊ कहे नहीं कि मतलब जाके उनसे पैसा लेवा कर, हम दे देब पैसा। तो ओका पैसा कौड़ी काम धाम लागत बताए रहा हमसे। अच्छा, सारे तो हम का, हमार बाऊ देइहैं पैसा। अच्छा, सार, मतलब हम झूठ बोल बोल सार तोसे पैसा खूब लिए, हाँ? टोटल हमार 51,000 रुपया लिए बा, ओका तू जल्दी दे दिया। बस। 51,000 बिहान लिए 2 दिन में। वह सरऊ लवंडिया बाजी मुड़ा इन पैसा, तुम उनका सरऊ, चलो पैसा भरब। कसम से काका, तू अपने बेटा को पइबा ना कम। आओ तो सारे को कब सारे बताई थे। हाँ, तो अपने बेटा को पइबा ना कसम से काका तू। सब है का, बताओ, पूरी बात बताओ, ई समझाओ नहीं। तो का बताओ तो, एक ठे लड़की से 4 साल से बतियात रहा। जब मोरे लगा पैसवा आने जात, मुझसे बतावे, ऐसे ऐसे बात है भैया। अच्छा, कहा तो मोर बाऊ, मतलब, कहे हैं शादी उदी कराओ, बताए हूँ अपने बाऊ से। पैसा से जाके लेवा की मुझसे। अच्छा, ठीक है। तो देवा करत रहूँ महूँ पैसा कौड़ी। और ओकरे बाद उ लड़की से कहा, मैं बहुत प्यार करता हूँ साला। जा चाट, चाउमीन, फुल्की सुल्की कुल खियावे तो मतलब ओका सार ले के जाए, घुमावत रहा, सार पैसा तो ले ले, हाँ? अब हम देखा ना जाते हमसे इतना। अरे हाँ, हाँ, हम जानत है आजकल के लड़किन के। हाँ। लोग इश्क में क्या और जिंदगी में टेंशन आ गइल बा। अरे सारे के का होई रे? टिल्टू? हे टिल्टुआ? टिल्टुआ? काका के बुलावे पड़ी का? ओए काका! अरे यहाँ मर दे, ये देखा तो, अरे बेटुआ कैसे सोवा बा? ए! हाँ। टिल्टुआ? अरे सारे ये गलिया में का सोवा है रे? टिल्टू? इतना सारे का है? पैसो वैसो सार ना धरे बाटे रे सरवा, हमार पैसा चला गया, 51,000 पकड़ा। आई बे मर जा जल्दी। अरे, आई गए, आई गए, आई का होई है? आई गए। का बे? ई मौका लागत ए टिल्टुआ। ए। का बे? अरे, तोही के ना चीन्हे तो मर जा, पागल होइए का ई? अरे, पूरी पागल तो कहते रहिला, तो सार पूरी पागल होइए का? क्यों किसी को खुशी के बदले खुशी नहीं मिलती, क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं मिलती, ये प्यार में क्यों होता है, ये प्यार में क्यों हो ई कसम से। करे सारे तो सही पकड़ाई गए रे। चल, चल, चल। चल, चल। चला सर, आज के बाद तू जंजीर में बंधे। अरे, वो तो कहाँ